बड़की जीजी, तू तो हम्मे भुलाई जालियो। ओहो दखिनहा, ऐसे कैसे तोहरे दूनो जने के भुलाए जाब? मने हो देखो, कहथिन भुलाई गएन। जब जब तोहरे सब हम्मे नमस्ते करेलियो, गोड़ धरेलियो, तब तब हमार दिल से ई अकबार निकरत है कि मांग कोख से भरी रहा, तोहरे सब सलामत रहा। अरे बहिनी, ऐसन ना कहो, तोहरे सबका हम बहुत मानित जानित है, बहुते मानित जानित है। हाँ तब का दखिनहिया, ते बड़की जीजी कुछ भी कह देत है। अरे जीजी छोड़ा हटाओ, लेकिन बड़की जीजी बहुत दिन होइ गया तोहरे पतोहिया के नाई देखेन, कहाँ रहत ही आजकल? हाँ जीजी, उहे तो हमहू पूछे वाले रहन। अरे दुइ चार दिन से तोहरे घर का रपटा लगाई थे, लेकिन आखिर देखे के बदा नाई बता रहे पतोहिया का, कहाँ रहत ही बहुरानी आजकल? अरे जाओ बहिनी, जब तोहरे लोग आवत हो तो कोठरी में घुसरी रहत ही, और जब तोहरे लोग चली जात है तो वहाँ काम काज में बाझी रहत ही, और खाए बनाए सुतही ले रहत है, और कौन हमरे घर में कमवे बाटे? सूती होइहैं कोठरी में, अपन माई वाई के लगे फोन लगाए बतुआत होइहैं, बहिन वहिन का फोन आए होई, और का बोले जाए बहिनी? आजकल बोले वाले लायक नाई है, जमानवे नाई रहि गए, इना ते नाई बोले वाले जाई थे कहू का। आ कवन जरूरी है बड़की जीजी, धिया पतोहिया का बोले डांटे का? अरे काम काज में कुछ गड़बड़ी करे तब बोले के चाही, ऐसे झूरो नाई बोले के चाही, सेहत खराब होइ जात अपने। या जीजी, एक ठो बात कही, तू ना अपन दुआरा बभने ठकुरक कैले आहिउ, आई जाओ तोहरे दुआरी पे, ता अकेला चाय तक नाई मिलत। इहो नाई सोचतिउ कि आए ही दोनों सखी सहेली, त ला पतोहिए क हथवा के चाय पियाई दी। पानी त दूर की बात है, और वैसे भी इतना ठंडी है, पानी कहाँ पी जात है? अरे ढूढ़ी उढ़ी बनाए होबो, लाओ पनिया पी ली, और एक कुल्ला चाय बनवाई दियो पतोहिया से कि अपने घट के जाना था। वहाँ जीजी बना बनावा ली ले जाना थी, हमरे सब मनई नाई हुई, अब हमरो सबका पियाई दे अपने पतोहिया क हथवा से। ठीक है दखिनहा बहिनी, काहे नाई पियाइब? रुक जाओ, बलाई था पतोहिया का, अब बनवाई था चाय, तब पियो तोहरे सब, बैठो। दुलहिन, हे दुलहिन, तनी हे आओ। क्या है मम्मी जी? अरे बहिनी, तनी जाती चाय बनाई दियती, ललका आ दखिनहा चाची खत्ती अपने, तनी पी लेती, कहा थी अपने पतोहिया क हथवा चहवा नाई पियायु, तो जा बहिनी बनाई दियो, दुई कप पी लिए, ठीक है? हमरे खत्ती ना बनायु, हम तो खाना खाए हन बहिनी, इना ते चाय नाई पी जाई। नहीं मम्मी जी, क्या हुआ खाना खाई हैं, आपके लिए भी बनाएंगे, तीनों सहेलियां एक साथ बैठ के पिएंगी और इतना अच्छा चाय बना देंगे ना ललका और दखिनहा चाची कि क्या बताएं, जीवन में ऐसा चाय नहीं पी होंगी। लाती हूँ बस 2 मिनट में। या हमारे जीजी, पतुआ तो एकदम गजब का पाई हो, गजब का। काव कहा थी, ऐसन चाय पियाई तो जीवन में नाई पिए होबो। अब तो मना वना खुश हो जाई पी के। हाँ बहिनी, उ तो हइया है। दखिनहा चाची, आप भी लीजिए। हाँ, पियो बहिनी लोग। हाँ, हाँ, पीजिए जल्दी जल्दी, देखिए कैसा बना है, पीकर बताइए हमको। महकिया तो बड़ा बढ़िया आवत है सूंघे में तो। अरे दखिनहिया, तनी संभार के पियो, नटवा न वहीं चुई जा, बस और बढ़िया होई जाए। अरे ललका जीजी, तू तो बड़ी मुरही हू, ऐसन कहा थी जैसे लागत हम चाहवे नहीं कब्बो पिए हई। कहा थी नटवे चुई जाए, कैसे नटवा चुई जाए हमार? हमरा कहूँ सर्दी भा है? अच्छा बहिनी लोग पियो, पियो, मजाक मस्ती बहुत होई गयो, पियो बहिनी लोग। ई कवन मेर भला आवत है नोन खराहिन, नोन खराहिन? अरे बड़की जीजी, भला पतोहिया तहार नोन भर के तो ना ले आई चहवा में? ई काव कहत हू दूनो जनी? हो देखो, हमार पतोहिया तो चाहो बना के लेके आई, और कहत हू नोन भर के ले आई। सी बक, तनी हम पी के देखी तब पता चली हमें। हाँ बड़की जीजी, पी के देखो तो तनी, तब पता चली तुहें। हाँ जीजी, पियो, पियो, पियो। अरे ललकी, अकरे भतार काटी दखिनहिया, ते हमरे पतोहिया झूठा झूठा उड़ावत है रे तोरे दूनो मिली। ई काव कहत हू बड़की जीजी? अरे सही में हमरन का चाहवा में नून भरा बाटे। करे रे झिनकनुआ मेहररुआ, सही एने दूनो मिली के चाहवा में नून भर लाए है? अरे नहीं मम्मी जी, जैसे सुबह चाय बनाए थे वैसे ही बनाए हैं सबके लिए। ये लोग पता नहीं क्यों हमको ऐसे ऐसे बोल रही हैं, पता नहीं किस दुश्मनी निभा रही हैं, किस चीज का। अरे जाओ झिनकानू मेहरारू, ऐसन मेहरारू तो हम कब्बो नाई देखेन। अरे हो देखो, अपने बूढ़ा में चीनी डाल दिहू और हमरा सबके नून भर दिहू और आई हू हमरे सबके बेइज्जती करे, हाँ? बेइज्जती करत हू हमरे सबके तू, मने हमरे चाहवे नाई पिया हन जीवन में, हाँ? तोहरे अच्छा चाहवा से हमार करिके चाहवा बाटे नीक। कम से कम चीनी डाल दियो और चाहे भेली डाल दियो, आ पी लो बढ़िया से बनाई के। आ तू लाही चाय बनाई के कि मजाक करे हयू? हाय रे बाप रे बाप, ऐसन तो चाय जीवन में नाई देखेन हम। भवानी परे जाए ऐसन चाय दादा, वबा परे जाए। अब तो कब्बो जीवन में तोहरे दुआरी चाहवो नाई मांगब। अरे दादा, आज नमक भरे ही, कहियो जहर मिलाई दी तो का करब हम? पियो। अब बड़की जीजी एक जबान नाहीं अपने पतोह क डाँटा थी। चला हो, नाहीं पिया जाए हमरे चाय, चला। हाँ, हाँ, जाओ, जाओ, केउ तोहरे सबका रोके नाहीं है, जाओ। दोस्तों, वीडियो पसंद आया हो तो प्लीज लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कीजिएगा और देखते रहिए रिंकी कार्टून कॉमेडी चैनल लगातार। धन्यवाद।